जैसे समय पर हँसब नीक लागत है, समय पर रोउब नीक लागत है, वैसे समय आए पर क्रोधो कहूँ कहूँ जायज होत है। अब आप कहिए, क्रोध काहे के जायज होत है, हम बतावत हई। भीष्म पितामह अपने जिंदगी मा एक्के गलती किहे रहें कि जब द्रौपदी के चीर हरण होत रहा, वह समय वह क्रोध ना किहे। अगर वह समय वह क्रोध किहे होते, तो इतनी बड़ी महाभारत न रची जात है। अगर हुआँ केहू भी बड़ा उठ के ऑब्जेक्शन किहे होत, हुआँ उनका क्रोध ना आया। और जटायु अपने जिंदगी मा एक्के जगह क्रोध किहे रहें। देख लें परिणाम, सीता के हरण के समय पा जटायु क्रोध किहिस, रावण से लड़ें और काव मिला? स्वर्ग। और भीष्म पितामह समय पर क्रोध नाय किहें, काव मिला? बाणों के सैया। यह लिए कहा गा है कि समय पर कहूँ कहूँ क्रोधो फायदेमंद होत है। आप हमरे बात से सहमत होइए तो कमेंट करिए।